अरे सारे तू मरबा, तोहरे लगे भूत बा सारे। अरे दिया बुता के पिया क्या क्या किया? अरे 50 रुपया। अरे भाई हो, 50 रुपया। हाँ, और 50 रुपया, 100 रुपया हो गए। और 50 रुपया। अरे दिया बुता के पिया क्या क्या किया? अरे इतना पैसा, अरे भाई। Oh no! Mobile हम तो जिंदगी में नहीं देखे रहे। चलो मोबाइल। अरे, किधर पे आ गया मैं रे? अरे, बड़ा भयानक जंगल है भाई। साला, बड़ा डर लग रहा है। अरे, मोबाइल, मोबाइल किधर गया साला? कहाँ शेर दहाड़ रहा है? अरे, मेरी मम्मी बचाओ! अरे भाई, लगता है शेर गया। अरे साला। पता ना कौने एरिया में आई है, कुछ देखात ना। रास्ता है क्या? ए, सरवा रे। Oh no! Mobile. क्या पेड़ रहा होए? अरे भाई रे। के यहाँ भैया? अरे यार, कन्नी कैसे हम जंगले में आइ के फंस गए बुजरी, निकरी नाहीं पाओ, इतना बड़ा जंगल का करी। हमका सुनात ना भैया, बहुत कम सुनात, काने में काबर है कि तब सुनाए। अरे भैया, यहाँ जंगले में आई फंस गई, बहुत बड़ा जंगल है। बड़ा जंगल? हाँ। अरे यार, अरे, एमे बहुत शेर हो रहे हैं। अरे, और शेर है? तोका देखावतो नाहीं ना। पेल दही मर गया भाई से। कहाँ पेल देते हैं? अरे, कहा था शेर हो रहे हैं। तोका देखाबो ना करत, पेल दही मर गया बा। समझ ना आए तो हम कहाँ जाए? अरे छोड़ा यार, अरे छोड़ा यार, ए भैया। अरे यार, अरे भाई, अरे यार छोड़ा हमका। यार, चला अरे यार। यार, अच्छा रुका, रुका, हमरे पास फोन बा, मेरे पास मोबाइल बा, हम फोन लगा। यार, चला भैया। मेरे पास मोबाइल बा, हम लगावत है फोन। चलो यार भैया, हमका लिया चला। अरे कहाँ लिया जाए यार? अरे यार, ये अब अकेले कैसे रहा भाई यार? अरे केहू नंबर होई बतावा, फोन लगाई, बुलाई ली। फोन ली ने, हाँ? हाँ। अच्छा, लगावा, फोनवा लगावा। केकरे ले लगाई? अरे भैया, हमारे के दोस्त हैं शुभम है, लगावा रख के यार भैया। ए भैया। इतना बड़ा होई गांड फाटत, तार हमार कितना फाटत होए। अरे यार भैया, हमका देखात ना, सुनात ना, का करी हम? बोला नंबर भैया। 911। 911। 230। 230। 456। 456। 70। 70। मिला भाई। और भैया? अरे तो मोबाइल हम बदलाई। ला भैया, लगाई दे। हेलो, हाँ शुभम भैया, बताइए। अरे हम बताई देते हैं भैया। बताओ। अरे भैया, रच के पट्टी का गोद चला जाया, एक जंगल मिले, जंगलवा का सपेता है, सपेतवा का मोबाइल और बहुत सारा पैसा मिले, जल्दी से मोबाइल के लाई लिया। आओ भैया, आवा। अरे भैया, कहाँ लड़ा था बार बार, आवा। अरे भैया, आवा। अरे भैया, आवा। जंगल खतम ना होत बा, ये शेर चीता बहुत बैठे, हमार गांड फाड़त बा, हमका छोड़ दा। नहीं भैया, तू चलत रहा यार, हमको देखात ना है। अरे शेरो देखा, हम भाग ले तो छोड़। ये कह रहा है सुसुरवा, जगह ये तो ये है। हाँ, ये तो है। हाँ? अरे साला। अरे यार, ये तो 150 रुपया। अरे यार दोस्त, तू तो यार हमार दोस्त आ, बहुत बढ़िया पैसे मिल गए। हाँ, 200 रुपया। अरे सरवा साहिब, ये देखा, 200 रुपया इहो मिल गए। अब तो आज करे काम बन गवा। अरे भैया, मोबाइल। अरे यार भैया, पकड़े रात के वहाँ भाग जावत, कहाँ हम जा भाई? ए, ये। अरे हमार खुदे गांड फाटत, हम कहाँ भाग जाब? जंगलवा खतम भा, कतौ भी नहीं आई। हाँ, बहिने खतम होइ जाए, बाबा जी के ही खतम होइ जाए। वो ना आई है, ओको जौने के बुलाए रहे। कहाँ यार? अरे मार के। ए, आ जा, आ जा, आ जा, आ जा। अरे यार, शेर नहीं। अरे यार, कहाँ पहुँच गए हम? हाँ? अरे इधर ये लगला, जहाँ हमसे पहुँचे। सुशील भाई, छोड़ दे, शुभम। यार, तू सब तारा फंसा दिया, मुझे कहीं गए, मोबाइल तो ही आई है जंगल में। ए, हट जा, हमको छोड़ दो। अरे भाई। का बा, चला लिया। जौन जौन चीज आई। चला लिया। चला जा। बहुत जबर बड़ा जंगल ए भैया, बचाए राजा। ए भैया, बचाए राजा। ए भैया, बचाए राजा। ए भैया। अरे, अरे भाई, का बोलता? का बोला? अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई। अरे माई रे, सारे हमसे डराई पेड़ चढ़ गए। बहिर आन्हर सारे, देखाता होत तो सारे मर गया होता तू, अब तू बचबा ना सारे। कहाँ गए शुभमवा? अरे सारे तू मरबा, तोहरे लगे भूत बा सारे। वो देखो, पकड़े, पकड़े सार, मरे लागत है, मरे। कहाँ गा? अरे चला नीचे उतरा भाई, अबे फिर वो तो आई जाए, गाड़ी मार ले, चला भाग, चला। चलो, चलो, चलो। ए, अरे सरवन पता नहीं। ये सारे। के है भैया? शुभम, शुभम। शुभमवा? अरे सारे, अरे हमका देखा। समझ के भूतों को पकड़ ले रहे हैं। अरे बक। हाँ, सही में। अरे सारे, बड़ा बड़ा बाल ले रहा है, पता नहीं रहा तोका भूत आयु। ना ससुर, हमको का मालूम भूत भूत अरे करे। ससुर पकड़ लिया तेरा, जब हमार सबके गाड़ियाँ ही फाट गई हुई थी। अरे भैया। भूत रहा रे। ओ का रहन? अरे पकड़ लिया सारे। जल्दी भागा, नहीं भूत आवत होए। भैया लिया चलो। अरे भाई भाग। अरे जल्दी चल। अरे यार, का पिछवा लगा हमरे। ठहरो। अरे। आप सभी को इस जंगल में स्वागत है। का बा रे? अरे भैया, सारे तोका कुछ ना पता। अगर जंगल से बाहर निकलना है तो हमारे बताए गए तीन सवालों का जवाब तुम्हें देना पड़ेगा। अरे राम रे, सुनत है? हम ना सुनत, का काहे बताऊ बे? अरे, जंगल भूतवा कहत बा, तीन सवाल बतउबा तब जंगल में निकर पउबे। अरे तो एमा कौन बात है, हम बताई दे पहले। हम बताई ले, हमसे पूछा, हमको निकाला जल्दी, हमार लड़के बच्चा भूखे ही होइए। इधर उधर मत देखो, दाहिने तरफ देखो, पेड़ के पास। अंदर, उधर। तीनों लोग तैयार हो? सोच लो फिर से एक बार। हाँ, हाँ, सोच ले। अगर इस सवाल का गलत जवाब दिया तो इस जंगल में भटकते रह जाओगे। पहला सवाल सुनो, मनुष्य के शरीर में कौन सा अंग है जिसमें हड्डियां नहीं पाई जाती है, मुलायम रहती है? का तुहैं खड़ा है, कुछ बताऊ बे? अरे, कहत बाटेन। हाँ। मनुष्य के शरीर में कौन सा अंग है, हाँ। जिसमें हड्डी पाई नहीं जाती और मुलायम रहती है? तो बताए ना तो धन। हमका पता ही नहीं ना। कही रे? हमहू के नहीं पता बा। कौनो ओरिया बाटन पूछत हन। या इधर ये। इधर ये। ए भैया, पछवाड़ा छोड़ के अगवारा में हड्डी नहीं पाई जाती। गलत जवाब। इसका सही उत्तर है आँख, जो हमेशा मुलायम होती है। सुशील भैया। गलत जवाब। हाँ? गलत जवाब। अरे सारे। ए! सारे। बस सारे। अभी जंगल में मरब सारे हम। का भाई, उही में तो हड्डी नहीं पाई जात सारे। अरे सारे, आँख है, अरे आँख। सारे, आन्हर आँख है। अब भैया, हमरे आँख नहीं बता, आँख के नाई से जवाब है। अबे तो सवाल तो पूछा ना, पूछा तो सवाल तो। पूछा यार। दूसरा सवाल, ऐसा कौन सा परिवहन है जिसमें तेल नहीं लगता, वैसे ही चलती है? साइकिलिया में तेल नहीं लागत। सही जवाब। सही हो गया। का बा रे? अरे सुशील भाई, सही सवाल है। हाँ? सही होइ गए, सही। ए भैया। अरे उधर, उधर। ए भैया, जिन महाराज, एक तीसरा सवाल बताओ भैया। तीसरा सवाल, मनुष्य के अंदर कितनी हड्डियां पाई जाती हैं? मनुष्य शरीर में कितना हड्डी होता? तू तो पढ़े बाटा, बतावा। हाँ, हाँ। हाँ, हम बताई। गलत निकल गया तो। हम बतावत ही। बताओ। एक होइ गई। हाँ। दुई होइ गई। हाँ। तीन होइ गई। हाँ। चार होइ गई। पाँच होइ गई। छह होइ गई। नुकुरवा में ना होत हड्डी के? हाँ, सात होइ गई। एक आठ होइ गई। दतवा के 32 हड्डी होत है। उ ना होत है। नौ हड्डी होत कुल। गलत जवाब। अब तुम लोग यहीं जंगल में सड़ो। का रे, सवालवा सही दे। चल सारे, होई के गलत सवाल, अभी सारे मरा। गलत है क्या? और का? अरे मरी।